मुखिया! हाँ? अरे, तूने हफ्ता की जगह केवल 20 रुपए। अरे, मालिया। बोलो सरदार। अरे, इतना दिन हो गया, अभी तक मुखिया जौन है, हफ्ता नहीं दिया। उसकी अकड़ बहुत बढ़ी जा रही है। जब चुनाव जीतना तो इधर उधर किया हम लोग, कितना बूथ कैप्चरिंग करके उसको चुनाव जिताया, अभी तक को हफ्ता नहीं दिया। कंधा जलाओ। कालिया। जी सरदार। मुखिया को किडनैप करके लाओ, उसके घर जाओ और दो इनको, एक इसको ले लो बितनुआ को और तुम हो जाओ, एक इसको ले लो रंगा को, जाओ मुखिया को किडनैप करके लाओ। चलो बैठो वहीं। क्या रे मुखिया, इतना दिन हुआ, अभी तक हफ्ता नहीं भेजा। तूने बहुत जुल्म ढा रहे हो गांव में। जितना वहाँ गरीब लोग हैं, वहाँ सबको तुम बहुत परेशान करत बाटा। नाही, के है बलावत है? आवा हो, यही देखो मुखिया। हाँ। यही दो लोग आए हैं। हाँ। तुम्हारे गांव से और कह रहे हैं कि हमका बहुत परेशान करत मुखिया इतनी बेर। का परेशान कैसे पूछे? कवन चीज परेशानी बा तोहैं? ये आता है रोज, वैसे ही सुनता है, वो कर्ज नहीं दिया तो भी। मुखिया। हाँ। क्या कह रहा है? ठीक बोलो, कान तेल डाल से खूब निकाले। क्या मुखिया? हाँ? एक तो तूने हफ्ता नहीं पहुंचाते हो, ऊपर से जनता के ऊपर जुल्म करते हो। आज तुम्हारी ऐसी पिटाई करेंगे। ये क्या लाए हो? इसमें माल है। माल है? यही मुखिया दिए हफ्ता क्या? बोलो सरदार। जरा इसमें देखो कौन सा ये तो चश्मा है। और एक चश्मा है। अरे मुखिया। हाँ? अरे भोसड़ी वाले, चश्मा क्या होगा? इसमें शर्ट पैंट यही सब है। एक गरीब जनता से तूने लिया है। कालिया, देखो उस जेबे में कुछ है। ए बितनुआ, देख देख, कुछ माल पानी है, नोट वोट है कि ये मुखिया केवल चूतिया बना के लाया है? झिल्ली, झिल्ली। इसमें तो पर्स है। और झिल्ली। हाँ, इसमें कुछ माल है। यही है। का रे मुखिया, अरे तूने हफ्ता की जगह केवल 20 रुपए। अरे मुखिया। गोली मारने वाली। ये बताओ मुखिया, ये बाप रे। जी, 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 मैडम जी, बताइए। भेजत है, अब्बे भेजत है। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। आवत है मैडम जी, मैडम जी आवत है। ओ सरदार। हाँ कालिया। राइन फोनवा आवत है, एकदम डराइ जात है। अरे तो जान तो बटबई की है, ये खाली दुनिया डेराइ रहत है, अपनो डेराइ जात है। अरे ये जंगलवा में खाली डाकू के डर बा। घरा गए के बाद जान लिहा गड़िये फाटत हमार। हाँ। ये सिर्फ जालिम सिंह, जालिम सिंह से कहर से पूरा गांव थरथराता है, लेकिन घरा गए के बाद जब जान लिहे गड़िये फाट जात। और देखो क्या क्या मुखिया लाया है। सुरती। अरे यार मुखिया, बार सुरती नहीं थी आज एक हफ्ते से, कम से कम सुरती तो अच्छा काम है। मुखिया। हाँ? ये बता, जब से तू चुनाव जीता बाटा, अउ आज पहिले यह भेटाना, अउ अपने मन से आया ना एक कौ दुआई। तोहका कालिया के भेजे के परा पकड़ के लियावे बिने। जब तक चुनाव ना जीते रहा, तब तक आवत रहा जालिम सिंह, डाकू जालिम सिंह, डाकू जालिम सिंह, हमका चुनाव कैसे जिताई दे। और जब से तू मुखिया बन गया, तब से आज तक आया नाहीं। ऐसा है। हाँ, हाँ, जनता क चापत बाटे तनी बेर, टाइम कहाँ से मिले? टीबी का सरदार? अरे नहीं कालिया, टीबी उबी नाहीं भई बा। अरे रज के सुरतिया खाए ले, खांसी आइ गए। हमारे लाग टीबी होइ गए बा। अरे तू तो कहबा कितना एन्हने एक समनवा कहबा टीबी पकड़ लिहे, तो ध्यान कौनो डेरइहे ना हमसे। बताओ कालिया, क्या किया जाए मुखिया को?